भइया लोग देखत हो, अबहीं तक तो रहे साँड़ माँड़ सारे परेशान किहे रहे, कौनो भैंसियो छोड़ गवा ससुरा। हे भाई, अरे ई तो भैंस ना होए। भइया लोग, अरे ई भैंस ना होए, भैंस, भैंसा होए, भैंसा। कौनो ससुरा छड़ुआ छोड़ दिहिस लागत है का? हट, हट, हट। हट, हट, हट। ए भइया लोग, ई तो भगतो नाहीं है, बहुत दूरे दूर से मारी, नाहीं तो कहूँ साला घूम घूम परे, उल्टे मार वार दिए तो काम जाई गड़बड़ाए सब। भाई एक दाईं देखबे किहो तू सब, साँड़ मारे गएन, साला साँड़वा जौन है उल्टे खदेर लिहिस, मार दिहिस, और जौन है करिहाँव टूट गया रहा हमार, कौनो मेर से ठिकान है सोझान है अब जाए के। हाँ, तिनी भर चलवा ले लाग हन तो फिर नाक जौन है तूर फूँक ले हाथ गोड़। चरो ससुर लोग चरो, चरो, देखी थे कितना चरत हो तू। का भयो बनवारी काका? ठीक है रे सुखवा, सारे देख, अबहीं तक जौन है साँड़ वाड़ परेशान किहे रहे, अब कौनो भैंसा वैसा छोड़ दिए ससुरा, अब जौन है एक परेशानी हो बढ़ गए। हे बनवारी काका, अगर भैंसा होए ना तो एक काम बन जाई यार, तब तो काम सुझाए जाई। कस काम रे सुखवा सारे? बनवारी काका, भैंसा होए ना तो ले चलो बांध लिया जाए और सारन से खेत वोत लेवा करा जाई, धनो बैठावे खाई से और खेत वोत जोता जाई और लेवा ओवा करा जाई। हाँ सरऊ नहीं के बस भागे भागे हाथ गोड़ कुर तूर लियो तू, थोड़े पैसा बचावे के चक्कर में टाली ट्रैक्टर से काम कराई लिया करो, लेवा ट्रैक्टर से कराई लिया करो, नहीं भैंसी भैंसा के चक्कर में बजबो हथवा गोड़वा कुल टूट जाई तोहार। बे मर्दे, तू मनते नाय हो यार। पता नहीं कितना जगह जौन है भैंसा सहिया काम होत है, खेत वोत लेवा होत है, जोत वोत जात है। ए, ऐसे नाय हो जात है जैसे तू बतिया बतियात हो। उन्हन का सिखाओ खाओ के परत है, बहुत मेहनत करे के परत है, तब जाए के जौन है उन्हन तैयार होत है, तब खेत वोत जोत जात है। ऐसे नाय छड़ुआ छोड़ा रहे, बस ले चलो बांध लियो, बस खेत जोते लागो, बस मारे, बस गोड़ हाथ कुल टूट जाए सारे, आधा बौरान नहाते सड़वे। यह देखो, यह देखो, यह गांजा फूकत है दोनों जने। तोहरे दोनों जन के दोस्ती बस खाली गांजा और दारू तक है। दोनों जने खाए पी के मस्त रहो और घरे वाले चाहे भूखन मरे। आई गई मोटका, आई गई। कहूँ सुकून से तू ही जिए नहीं देती, कहूँ केहू से बतियाए लागो, खड़ा हो जाओ, हाल चाल ले लागो तो तू पहुँच जाओ, कचर कचर जवन है धई के बक्के लगबो उल्टा सीधा। ई नहीं देखबो कि फील्ड में हमार कौन इमेज है, कौन इज्जत देत है समाज हमें, तो तू जवन है वहीं धई के पवारा खोल देबो अपने घर के। हाँ, हाँ, बहुत इज्जत है तोहार, बहुत इमेज खराब होता समाज में। अरे सब जानत है कि ये कौने लायक है, ठीक है? वह कुछ कहुआओ ना। कहो बनवारी काका, इतना घोर बेइज्जती तोहार यार, हम तो भैया हमसे नहीं बर्दाश्त होत, हमरे बर्दाश्त के बाहर। हम्मे के कुछ कह दिया था हमरे घर के तो हम जुरते आओ ताओ कुछ देखित नहीं, खाली लागित है मारे। डंडे डंडा, ले डंडे डंडा। हाँ, हाँ, तुहे ना सुखू, एक दिना मिले रहिन, एक दिना मिले रहिन, हम्मे बतावत रहिन, तुहे जवन मेर मुकरी और बेलना से खुनाई करत हिन, जब चिल्लात हो तो आधा गौवा जान जात है, बतावत रहिन। हाँ, हाँ, तू सबके हियाँ जात हो, तू चपक के सुनत नाहीं हो, तू देवाली के हियाँ जात हो, चिपकी रहत हो, सबके हियाँ सुनत हो, केकरे का होत है। तोहार यह काम है सत्ती यार, कुछ करना ना धरना, काम वो तो कुछ करे के नाहीं है। करना ना धरना, अच्छा, अच्छा, रोज खवाए खवाए एक एक थरिया हम बनाए बनाए तो हुराई थे, करना ना धरना। आज आओ करे, आज हम खाना ना बनाई, चली था हम खाली सोईब। आई बनइबू तो कौनो बात नहीं, हम बना के खाई लेब। बना के खाए छुट्टी ना मिली, हमहू करती बनावे के परी, एका जाने रहू। वाह रे बनवारी काका वाह, बहुत बढ़िया काम सुझवाए हो। मेहरारू सोवे तान के और मर्दे खाना बनावे, मर्दे सामी धसेव नाई चुरिया पहिर लेहो तू। सुख है, जब दिन गिरा होए ना तो केहू से पंगा नाहीं लिया जात है ना भैया। आ जाओ घरे संझा का, हरदी प्याज तुहे ना छोपे के परा ना, तो फिर जाने रहो हमार नाव मोटका जच्चे नहीं। का हो बनवारी काका, ई मोटका चच्ची कहाँ घूमत हिन हो? अरे निरहू दहिजरू के पूत, तू हमें मोटका चच्ची कहा थी, तू मिर्चा है तू। अरे तो मोट के हयू तो कहि दिहन मोटका चच्ची, तो कौन गड़बड़ होइ गए में? तू दहिजरू के पूत, तू जैसे है नहीं मिर्चा के, तू वतने तू बिकसे भरा हो तू। अरे मोटका भौजी, आयन हा तुहे कुछ बात हमें बतावे के रहा बनवारी काका के बारे में। का हुआ निरहू भैया, का हुआ? बनवारी काका कल्हियाँ एक ठो मेहरारू बहुत टीप टाप रही, बैठाए के ले जात रहे बजारे। हम्मे जब देखिन ना तो ये साइकिल के स्पीड आपन चार गुना बढ़ाए लिहिन। अच्छा निरहू भैया। तो हमहू कम थोड़ी ना रहन, हमहू जौन है स्पीड बढ़ायन आठ गुना। अच्छा, चलत चलत गएन भैया, हम तो पेड़ से टकराई गएन, साइकिल वाइकिल के हमरे हैंडल मुड़ गवा। नाई तो आगे के कहानी हम पूरा तुम्हें बताए देते हैं विस्तार से, पूरा ब्यौरवे। अब्बे तो कही था कि दहिजरा के पुतवा के जेबी हम चवन्नी नाई रहा था, ये नानी लोग का बैठा बैठा घुमावत बाजार करावत है। चलो घरे तब तुम्हें बताई। बनवारी काका, तोहार काम बनाए दिहन है, जूता लात के व्यवस्था किहे रहो, चलो पहुँचो अब तू घरे। ए ते निरहुआ सारे, हमसे कौन दुश्मनी रहा रे तोर, ते झूठे झूठ सारे चढ़ाई देत है। अब जीव के काल भवा हमरे। खाना पानी हमार गए, संझक हम भूखे सोवे के जान लियो। मेहरारू मिले तो यस मिले, भूखे सो आज तू।